होतिस? आज बहुत ठंडी पड़ती है यार। ठंडी तो पड़ते है यार। नहीं, तो बस ठंडी तो नहीं पड़ते है, देखा मैं जब तो कपड़वा ही नहीं पहने, हमें जड़ाते नहीं थी। बात तो सही है, हमार मन कहता कपड़ा उतार दी का यार? ठंडी लग रहा है, उतारा जानता, हाँ, कपड़ा का करे उतरता। अरे, बिस्कुट यार। कहो, कहो, के धारी से बिस्कुट है? का इन लोग रखा चीज नहीं खाए के। हाँ, तो बात सही है, कहो। लोग रखे हैं, कुछ खा के नहीं चाहिए। रखा चीज नहीं खाए के। काहे के रखे हुए? काहे की रखे हुए, कैसे रखे हुए, कैसे नहीं। जब कौन सा बिस्कुट हुआ, कब नहीं, ये नहीं पता तो था। कैसे बिस्कुट, कैसे खा? खा, खा, बिस्कुट खा, खा, खा। अतीश, ओ अतीश। का चीज ऐसे गंदा आता है बहुत रे? ई कौन सुनसान एरिया ले आवस रे? का हुआ ससुरारी आवन, हमका पता है कहाँ आए गए हम। कहाँ ले आवस रे? ए, कौन जंगल में? हमका का पता का हमार ससुरारी आई। कहाँ आए गए हम हो? आज कौन जंगल में ले आवा है साला, जौन है बहुत खराब जंगल में लावस रे, हमरे ये डर लागत है। हमका का पता ये का हमार ससुरारी है, हमें पता नहीं लागे। लागत है रे। का सुंघा दीस कि हमका पता ही नहीं चली, यहाँ आ गई। जंगल, भाई, कौन जंगल ले आवा, बहुत हमरे डर लागत है रे। ये सब छोड़ा, बहस न करा, चला हियाँ से निकली, डर तो हमरो लागत है, का चला, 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 डर लागत है। डर लागत है, हमरे जंगल में का, कौन जंगल ले आवा हमको? शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। शैतान जिंदाबाद। का हो बताओ, का खबर लावा हा? शिकार उकार एको लावा हा शैतान के चेलो? हाँ? हाँ सरदार, एक नाही दू दू ठो लावा ही सरदार, लेकिन दुइनो जिंदा हैं। चला ठीक है शैतान के चेलो, हमें दुइनो के कलेजा चाही, लइके आओ। हुकुम सरदार। शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। आदमी कहाँ फंस गई ना के रे भैया। अरे, चलेगा। कहाँ चले रही, जल्दी जल्दी बताओ कहाँ? जौन के रास्ता है और कौन के चल बात? कौन कहीं रास्ता है, का हुआ? हम अपने नानी के ननियोरे आवा ही, हम जानते ही जल्दी जल्दी का हुआ चले रही, रोज आओ जाते ही हैं हम। तुमका नहीं पता तो कैसे हमका हियाँ ले आया फिर? अरे हम का बताई भगवान, हम खुद नहीं जानता हन कैसे आए गए नहीं हम। हमका हियाँ का करे ले, हमका ले चला, रास्ता दिखाओ बस, हमका बाहर निकाला जंगल से, हमका डर लागत है बहुत। एक तो सास पति पनौती हमरे साथे लाग गए, हमें का पता है कहाँ से हम आए गए, खुद नहीं पता है हमें। हमका निकाला हियाँ से जंगल से, हमरे डर लागत है जंगल से हमका। चला, ई पनौती हमें पिछवा ले है, हमें खुद नहीं पता हम कहाँ से आए गए। चला चलते हैं, नहीं का जौन है रुक जाते हैं बार बार। कहाँ चली? कहाँ चली जल्दी जल्दी? रास्ता वास्ता नहीं पता तो का करे, आगे तीर ले जाती है का तू जौन है? का करी? तू पीछे हमरे चला, अब हमरे गूगल मैप जौन है दिमाग में आएगा, ठीक? हम आगे आगे चलते हैं, पीछे पीछे आए। अब हम आगे आगे चल। जिंदाबाद। चल जल्दी जल्दी चले ना, चल जल्दी जल्दी। का चली बे, ठंडी लागत है हमरे यार, हमें ठंडी लागत है यार, बहुत ठंडी लागत है हमें। जंगल से बाहर निकले गए, साला दिमाग खराब कर दे हमार। चल बाद में ता घरे अटके तापा जे, चल। बिना तापे जाब ना, हमें ठंडी लागत है, बताओ ता चल घरे। और हमार दिमाग खराब कर दे, चल जाए ते व्यवस्था करे जौन है जलावे गए, तो बटुअर पाती अब्बे आए ते लेके हम फट से। पंखा कूलर से गर्मी ना जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। पंखा कूलर से गर्मी ना जाला। कर दे, हाँ? हाँ, बटुअर दे। सारा मेकअप हमर सही झुराला। कबो गलती से लइहा ना पड़ोसी राजा जी। नहीं सारी। लगवा दी ना एसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना एसी राजा जी। माचिस ले रहो तो बताओ नहीं, काहे हमका जौन है जलाई दे से परेशान है हम इतनी देर से। हमका का पता तू इसे जलावत हा। तोहार दखान नहीं, ऐसे जलाई तहन हम। लिया फिर जलाओ। हाँ, बीड़ी के नुकसान कर दिया, बताओ का। ये लिया, लगा दी तई बीड़ी। लिया। अब भले पैसा लागे सावन तनी बेसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना एसी राजा जी। अरे वाह, देखा तब चला था, चला चाप ली, बहुत डरा था। नहीं छोटे, शैतान का कहे है? कहे है, हमका दोनों जने के कच्चा कलेजा चाही, यही खातिर ठंडी बर्दाश्त करे चाही। शैतान जिंदाबाद। शैतान जिंदाबाद। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मछरी के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। जल्दी से शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। शैतान जिंदाबाद। बताओ का खबर लेके आवा है? शैतान आज हाथ से शिकार छूट गया। बस करा, हम आज कुछ नहीं सुना चाहे। आज हमें कलेजा चाही, लेके आओ जा हियर के उनके दोनों जने के, नहीं तो हम तोहार दोनों जने खाबे। जा जल्दी लेके आओ हियर के। माफ कर दीन, माफ कर दीन जाए। अब जात ही, अब है उनका हम दोनों जने को मार के संजल शिकार लेके उबे, कलेजा उनके दोनों जने। बहुत जोर भूख लागी है, का बताई यार। भूख तो यार हमरो बड़े तेज लाग है यार। कहूँ यहाँ फाइव स्टार होटल होते, मिल जाते खाना पीना खाए तो। Five star hotel? और कौन होटल? हियाँ तहाँ जंगलवा में फाइव स्टार होटल, हियाँ तहाँ फुफ्फा बनवाए गा है यार, कि तहाँ दादा बनवाए गा है फाइव स्टार होटल जंगलवा में? होटल में तो खाना मिले, और कहाँ मिले? होटल में खाना वाना न मिले, चल सीधे घरे चल, घरे में खाए। बेगर खाए जाबो अब ना यार, भूख बहुत तेज लागा यार। हियाँ जंगले में जौन मिले वही खाए के परे तोहैं बस, और कुछ नहीं जानी था। जौन मिले वही खाए के परे। हाँ, जौन मिले वही खाए के परे। बर्गर खाबे, बर्गर, बर्गर, बर्गर मिले? बर्गर खाया हो ये ससुरी बंदरहा बर्गर खइहैं ये। अच्छा, कौन वाला बर्गरवा खाबा? मतलब कि वो पनीर वाला खाबा कि सादा वाला खाबा बर्गरवा? सादा वाला तो बहुत खाए यार, पनीर वाला खा दे तो मजा आ जाए। पनीर वाला खाबा? हाँ, पनीर वाला। पक्का कंफर्म? हाँ, कंफर्म यार, पनीर वाला। पनीर वाला खाबा। पनीर वाला बर्गर। चल, चला जल्दी साथे साले हमरे पीछे पीछे आओ, नहीं ये तो हम मार के बहा देब जंगलवा में, तो तोहार जनऊ न पाए, समझा? तोहार दादा हरे न ढूंढ पाए, पीछे पीछे आओ हमरे। आशीष, अरे कहाँ गवा ई? आओ चला। बहुत तेज भूख लागा, हम बिना खाना वाना खाए जाब ना, ठीक? जा, ना जाबा? ना, चलबा ना? बिना खाए जाब। यहीं रहा, रात में हियाँ भूतवा आवत है, बस तोहार यहीं गांड फाड़ दे, तोहार होश ठिकाने हो जाए, यहीं रहा, जात है। अरे भाई, भागा नहीं भूत, हाँ, सर एकदम मार के खाए डाइए सारे ने। No, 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 no. का हो? काहे चला आया तू? हाँ, बड़ी फिकिर हुआ रहे, एक टाइम चला आए, ठीक? अच्छा, बहुत फिकिर हुआ रहे, हमार गड़िया फाट गए तो है। चला, अब कहाँ चला, कुछ खवाई भुखान है, चला आओ। चला। चला। चला, तहाँ खवाइन दी हम, चला। खा एक तूर की। का बे, तैं हमका भेड़ बकरी समझ लिया का, ई का खाई बे? भैया, यहाँ का बाहुबली खाए रहे, परशुराम खाए रहे, तो ताकत आई रही, इसे खावा जा, देखा। ऐसे निकारा, ऐसे निकाल के खा, हाँ। स्वाद मुँह देखी। हुआँ हगा है, याके मतलब हियाँ मनई आवा रहे हैं। हमका पता होइगा कि हियाँ मनई आवा रहे हैं, हुआँ हगा है। अच्छा, तोहार दिमाग तो हमरे पिलैया के नहीं है बे। कौन पिलैया रे? वही जौन हमरे घर में पिलैया है बे। कैसे? मतलब कौन पिलैया तोरे घरा मा? ऐसन हमार पिलैया है। हाँ। गुह देखत ना पहचान जात है कि हाँ मनइन के गुह आई। का बात करता है तू? अरे यार, का गुस्सात है यार, तुझसे ना मजाक करब तो केसे करब यार? चल, हट, हट, भाग, चल, चल। हम खाए ही जौन हा बाँस के पाती, अब हमरे लाग गया पियास, हम जाते पानी पी के आवे। चलो ठीक है, हमरे भूख लगा, मैं खाई थे। हाँ। ना खाए, थोड़ा दिन खाए। बक, का हाथ धरत बे? हमरे शैतान जी के भूख लाग गया है, उनका दिनो कलेजा चाही। साले भूख हमरो लागल है। ये खा है। ये का ना खाई है? ये का खाई? ये तो है कलेजा खाई है। अरे हमें करेजा नहीं ना साले, हमरे करेजा नहीं, ऐसे डरपोक आदमी है जो ना हमरे करेजा है। अरे सारे जोर जोर का लगा रे, ठंडा ठंडा लागत है। शैतान जिंदाबाद। बचाओ, बचाओ राजू, बचाओ, बचाओ राजू, बचाओ। अरे, ये तो अतिसवा के आवाज आए। अतीश! अतीश! कहाँ अतीश, मजाक न करा, निकलियो जा हुआँ। अतीश! कहाँ गवा सार, मजाक करता है, देखात नहीं ना। अतीश! अतीश! कहाँ गवा सार, देखात नहीं ना हो। मजाक न करा, जहाँ हुआ निकल जाओ अतीश। अरे, तू क्या है हो? हेलो दोस्त, हमारी वीडियो कैसे लगी? कृपया हमारा वीडियो देखें। अभी कुछ दिन पहले हमारा वीडियो रुक गया था, फिर आना चालू हो गया है, कुछ कमी की वजह से रुक गया था। कृपया हमारा चैनल लाइक और कमेंट जरूर करें और सब्सक्राइब भी करें। जरूर करें।